जल्दी से मंगा ले। हमारे यहाँ से बुला लू बहुत जल्दी। हम तो मंगाए ले बहिनी, जो रोवा। वैसे अम्मा बहुत रोवाई आवत है, काउ बताई तोसे हम। तोहार बिटिया तोहरे आस नाहीं होत, कैसन तोहार करेजा बा जा तू। बिट्टी के ये दुई बोरा चौलवा देवाई जाई, एक्कई बोरा देवाए त घरे वाले ओकरे कहीं कि कुछ बर विदाई नाहीं, भला दुई बोरा देवाई जाए त ओकर मान सम्मान होए। ये का करत हउ अम्मी? ये बिट्टी कहत रहे दुई बोरा ये चौलवा विदाई दे देई। अरे तो दुई बोरा देबू कि एक बोरा देबू? अरे एक बोरा कई दिना खइहीं, दुई बोरा दे देबू भला कितना अपनो सबके नाम होए, बिट्टियों की इज्जत रहे घरवा ओकरे। अरे एक एक से बड़कवा एक्कई बोरा देती हैं, तू दुई बोरा देती हो, एक बोरा दई त फिर अकिल 10 दिन में फिर आई पहुँची हैं, त फिर दई दो एक बोरा। अरे 10 दिना बाद आए तो एक बोरा फिर देवाई जाए। तो इतना चावल नाहीं बा जितना तू बोली ना आवत है। भाई, इतना यह देखा तू कई बोरा बा है, हमार बिटिया के आगे तोहन के देखावे के रे। अबे हमार कमाई बा, तब इतना तू बोलत हऊ, जब तहार सब कमाई आई, जब हमरे बिटिया त एको कसर न देत जाबू तू सही। ए बिटिया, ए पायल, इहाँ आवा। का हव मम्मी? ई साड़ी तू अपना से पहिने हो, तहार भौजी पहिने है सब? अपना से पहिने है। अपना से पहिन लो? हाँ, अपने से। जाऊ, अच्छा, अपने ससुरे अच्छे से रहू, बढ़िया से। हमें वहाँ से जल्दी से अनवा लू, मन नाही लागत है, 10 दिन में मन अनवा लू। चल, हम बोलाई लेब तोहके 10 दिना में। हाँ, हम वहाँ मन नाही लागत हमार, हम बोलवाई लेबै। हाँ, हम बोलवाई लेबै। हाँ। अच्छा से रहू, बढ़िया से। ए मम्मी, दीदी कहाँ जात हैं? अपने ससुरे जात हैं। हमहू जाबे, हम केकरे साथे खेलब? अरे, अब को गंगे यहाँ के था दे तू जाबे, हम हई ना। हम केकरे साथे तब खेलब? चला, अकेले खेल रहे, 10 दिना बाद बोलाई लेब ना। नाही, हम जाइबे। हमहू चला साथे ना, हम ना जाबे। अब हम मत जा, हम जात है, तोरे जीजा के वहाँ से भेजबे तब आयत ही। नाही, हम तो साथे चलब। कहत है ना, भेजबे यहाँ दैया, हम वहाँ दैया भले नाही, यहाँ दैया भेजब, तू आया, हम रह जाई बिना रहे, तो हमरे संगे फिर आया। यहाँ दैया जात है, अगले दैया ले काम ना कहीं, वहाँ सास ससुर बूढ़ा बुढ़ऊ कि अपना तो आइन आइन, एक जने का और लिया आए आइन, पता नहीं के के। तब का कहबै हम वहाँ? हाँ, तो बोला जना उनके सबन के। हाँ, तो कहत है ना, हम जात है, तो तोरे जीजा के भेजब, तो वहीं तो बिया के चली है, तब ना, वही बार जाइबे। अब बताओ, अब का करी? चला ठीक बा, अच्छे, तब जल्दी ये भेजब ना। नहीं ना, मैं यही बार जाई। कहूँ माई लियाए जाए, नहीं जिद करत हन सर। का कही, तो हमहू तो अकेले होई जाबै। हाँ, हाँ? ही माई संगे रहा, तब आया बाद में। बाटे। जात है तब। तोरे पेटियो ओटियो में देखी, कुछ सर सामान धरवाई देई, उसरवाई देई, तब जल्दी कर। हम बतावा, चली जातिन तबो निक रहत। इतना जब बतावा, पढ़ाई लिखाई में पैसा लागत या, और इतना इतना भतार हमार कमात या। अब 4 कुंटल का चाउर धई देहन घरे में, उनके बूढ़ा का आँखी देखाई के बा। अब बतावा, एक बोरा चाउर दे चाहे, अब सब 10-20 किलो देत हन। वो कहत हन कि हम दुई बोरा चावल देबै, और जब दुई बोरा वो चावल दे देही जवन हउवे, और हमार लड़किया कहाँ से खाई, हम सब कहाँ से खाबै? ई बुढ़िया ना बौराई गई बाटे। अगर दुई बोरा चावल दिए ना, नहीं ना छैलाई गई ही, लोटे पोटे लगे ना, कहे का रही ही। आई ना मोल, कितना खेती में होता, खेती में होता ना तकलीफ होता ही। भतार कमाई कमाई धरता ही, बिटिया के उठाई दे, दे इनके दवाई हम। अरे हे बिट्टी, कहाँ जाती है? तो अभी रंगना लेके आए लगा बिन हो। बैठा, बैठा, अम्मा तू बैठा। जात रहे ओकर विदाई कराई। अरे विदाई करे जात हो, रंगनवा लगाई दे, तब करबू, कैसे ही करबू? का जानी कहाँ हो दास, पता ही नहीं ना। अरे समझाए उमझाए देख, जैसे नैहरवा में मार, एहर सोहर पैतरा मारत हन, वैसे ससुरे में जिर मारी है। न तो वन के तो जलनिया ही रहत है लड़की मन के देख के। काव जलन रहत है, अब सही बोलत है, अब ये कि नहीं है, ऐसे चाहिए रोज चाउमीन चाट खाई है, कतौ उनसी बतियाई, कतौ नैहरे वाला ये जैसे ये दो जने के लिए यहीं खाए पी के आई हैं, अगर ये ससुरे में करी तो जान तू ससुरे के रोटी बहुत कठिन होत है, इज्जत से रही सब ठीक बा, नहीं तब कुल बर्बाद हो जाए। द रंगना लगाई देई। अबे तक तू मीना उना नाई पहिनाई पाऊ है। पहिनाई दे, तू नाई पहिना दे। अरे लियाई के तू धरे हऊ तो हम कहाँ से पहिनावे जाई? तब तो कहबू हमरे बिटिया के जिन पहिनावा करा, तू सब छुआ जिन करा करा। हमरो भतार कमा तब तू मंगाई मंगाई के पहिनावा, नाई सब तू ना देख दे सब। भतरो तो हमार चाउरो कमाई धरे बा, काकरे उठाई दुई बोरा देत हऊ, एक ही जना। हमहू तो लपटी रही तो काटा, नोचा, पीटा, कुल करत रही तो का भव दे दे दुई बोरा? हाँ, ते तू नाई खातू? तोहरे नाई पेट बा? पेट बा तो एक दइया खाई थे दिन भर में। एक दइया खात हिन, देखी ते दिन भर उड़त रहत हिन, एक दइया खात हिन। का थरिया परोसे रहू? काहे नाई परोसे रहे? आउघा। एक दइया देह में कैसे भारी? तोहर ऐसे ही मड़ार कबो न भरे। तोहरो मड़ार एक दिन ऐसे होए। हमार का करे होए? देखो। हाँ, ई नाते हम एक्कै पैदा करे है, लाते मारे तब न मारे तब। कब से हम कहाँ पाँच पैदा करे? हमरो देख पंचवा है। लग रहू, हमहू अपने, अब तू अम्मा हो, हमका भेज दे अपने बेटवा के संगे। काहे भेजी? हम ही रहब, ओहब ना। रहबू ना तो के करे तू? अपन ही करू। हमसे ना हो। बिटिया जात बा, के कहा दुई आखर रोवई के, ए रामायण कथा फाने हैं। ला, आवा जा गाँव वाले प्रसाद लई ले, आवा हमरे घरे पूजा होता। बिटिया जाए रोवई चाहे। गाँव वाले प्रसाद आने। हाँ, बिटिया बिदा करके तोहरे निदर्दी हउ का, आस नाहीं आवत या? आजकल लड़किन संगे रोवात ना, खुशी खुशी विदा कई जात है। अरे राम रे, खुशी खुशी का करबू, जैसन तोहर माई करे वही, ज्यादा वहाँ बोलब जर जियाबू। काहे बोल, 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 अब बोल, का करे बंद कई दिए, बोलब नहीं। बोल, हाँ, बोल। बोलब ना तो जर जियाबू, बोल। जर काहे जाबै? जर जाबै। ये बिटिया सामने लड़त हउ, तोहर बिटिया सीखे रहे, तबे जाबू अपने सासू से करबू ना। ऐसे लड़ू खूब। हाँ, हमार महतरिया ऐसे लड़त रही, हमहू लड़ई आई है। खूब नाम कमाई लू। तोहार माई तो अलहरा गाय विदा करे रही। अरे राम रे, हमरे माई से गए रही मिले, अलहरा गाय रहे। उन्हीं मिली रहे जब गए रहे दर्शनवा, देखा भी अलहरा गाव रहे, गाव रहे, तो पूरी अलहरा गावत रही। कहा चुप रहे बहिन, जाई दे सब बिटिया देखे मया। अलहरा गावत है। अब बिटिया विदा करे हैं ना, अलहरा गावत है, गलत है। अलहरा गावत तो माई बहिन, इतना मूर्ख थोड़ा भाई। आ बिटिया रोवई लाग तो रोवा तो तोहरे कर्तव्य रोवा। बिटिया रोवा तो तोहरे आंसू ना आवत। ये भाई आई हो बहुत बोले हला लेके जा, जा विदा कई जा। आओ तू बैठाई दे गाड़ी में, बड़की भौजी हाँ, का विदा कर। बड़की भौजी तो बटबे की है। तो ले जा विदा कई जा, दे दे 1500 रुपये। आए चुप रह तू, भला आ जाई जौन हो तोहार बिटिया जाता तोहका महतारी हो, कुल बिना तू मालकिन हो, 1000-1500 बिना हम मालकिन है। है ये ना, नहीं तो रुपया। तो तोहार बिटिया दा चाहे जिन दा। कुंजिया ले जा, हमरे बक्सा में देख ले, एको रुपया होए तो निकाल ले जा। ले जा, निकाल ले। हाँ? कुंजिया बा, और कुछ के जाने मिल जाई हमें। जा, जा, अभी जाई हेर लियाई क्या? आवत है अब है ना अम्मा? हाँ, जा। हाँ, जाई चेक कर ली के जाने कुछ मिले। बिट्टी हो, यही रहा भाई, आवत है तोहार विदाई हम करवाई थे, जानो? रोवा जिन, जमाना जा रोवे वाला, सब अब टाटा बाय बाय कह के जात हैं। रोवा जिन, इनके लगा बैठ जा कम से कम। हाँ, जा, जा, बैठ जा, जा। गोड़ पिराता है, बुढ़ापा है, तो नीचे बैठ। बुढ़ापा ती है। हाँ, बिटिया विदा करें तोहार इतना, तू अपने बिटिया कदर नहीं करतो, तो हमार सब का करबू? नहीं, बिना कदर ही खाऊ अब पहले चबिया लेके जाई, के जाने पाई जाई कुछ। पैसा के बहाने और कुछ देखत है। आवत है हम। जा। हाँ, ई जिन सोचू हमार कुछ ले लीन। जा। चोराऊ राऊ जिन हमार। अरे राम रे, आज बुढ़िया बड़ा तिजोरी के अपने चाबी दे देहस। अरे ओकरे भल करेजा देखा, अब ऐसे तैसे थोड़न देहिन हो बूढ़ा में चाबी। अब सोचे होइहीं कि ए हटाई, अब लाए होइहीं ब्लाउज में पैसा निकाल के देहीं गत्ते से बिटिया के, वो तो हम जनते ही है। तो का बूढ़ा में कम बुद्धिमान समझत हो? हम अनपढ़ गंवार है, हमहू आई तोहरे बक्सवा में कुछ लेवे बिना। अब तू बिटिया अपन देखत रहा, अब तुम्हें बताई थी हम, कौन लड़कियों ना आई ना जाई। डरा लागा सरवा, पता न कैसे सब चोरी कैले था। हम तो कांपत ही हई, क्यों देखा ही ना। अरे बाप रे, हे या बूढ़ा हरवा धरे हई, हे या हरवा बा, और काऊ ले, और करधन उरधन, और कुल तो देखाता ही ना आई बा। अरे राम रे, जाए दिए हरवे चोराई गई, कहते पैसा ना मिला। अरे तलबो ना बंद होता हमसे, तू देख ही ना। के सोचे कहे लड़कियां होई अब नाही सही वैसे कैली। हाँ, लई होई तो भाई, अब चलिए आराम से। कह दे मम्मा पैसा ना मिला। अगर वही लेके जाब तो पकड़ाए जाबे। और हरवा हमार मना कहा था ना, इहिन धाई देई, इही धाई देई, बाद में निकार लेबे। उनकर बिदैया हो जाए, तुरते ले ले। क्यों ना आइबे? अब निसर ले जाते सा। अब ये 200 रुपया हमरे लगे बा, 200 देबे त कम से कम 1 लाख रुपया खार मसके हई। कहो अम्मा। ओमन तो 200 रुपयवा मिला, 200 रुपयवा मिला ओमन। अबे हम तो 5000 रखे आए रहे। 5000? अब ये चोरी लगाबू का? हमें 5000 रखा है रे, ओए रखे हो तो तू ही रहते कंते का तो पेटिया खाई ले जाते ही। तब तो तू चुराए उराए के आई हो, तू 200 दिखावत हो खाली हमें। चुप रहा, ऐसे चोरी लगावे में लागत, ऐसे तबे मन फरारे चबिये दे दूँ हमें। हाँ। तबे सोचत है यार, तोरे कहाँ से करेजा हुआ, कितना देवे भैया? हमरे करेजा ना रहा देवे के। हाँ, मार दे रहू की। नहीं। हम तोहरे बोथा ना किए आई। इधर हुआ तो 200 रुपया दिखावत है चुराए के। हमें चोट्टिन जिन का समझू कि नहीं? पहले हमार 5000 रुपया दे, अपने बिटिया विदाई दे। हला अपन तू चाबी लैला और हम कुछ जानित रहे 200 रुपये पाए ना हैं। दे, 200 में ला बिट्टी, 200 बार ले ला। 200 रुपया दे के शरबत ये सब ले ले ही, कुल धन दौलत, 200 रुपया बिटिया विदाई देत हैं। आज का भा दे देत है, ओइसे तोहार भतार इतना कमात हैं बिट्टी, का करबू पैसा? हाँ? भतार ना आई कमात। इतना खुदे कमात हैं जीजा, अब बुढ़ऊ न सरकारी नौकरी करत हैं। हाँ, अब बिट्टी, अब इनके कुछ काव कही हम, चूड़िया उड़िया पहिनउबे नाई करो, छुच्छे हाथे जइहैं। तू पैसा चुराए लू, का करी अब हम? कहाँ से लई आई कुल? अब हमें तू ये चोरी लगउबो? दूसरे से ऋण कर्जा काढ़ी अब हम, चूड़ी तरकी बदे। जा, जा, वहीं बजरिया में पहिनवाई दो, धके दू भैया रच के गाड़िया रोक दे, जाओ दू ठो बंडल वाला चूड़िया लिए खतम घुसेड़ दो। हाँ, बंडल वाला घुसेड़। जा, हाँ। तू वहीं बैठी जा, हम ना जाबे बैठी। कौनो बात नहीं, हम ही चल दे, पैसवा दे दो। अब पैसा 500। कहाँ से दे दी? कुल तो चोरा चपरा के ले लू। अच्छा, चुप रह तू, पैसा ले लू। हाँ, बतावत हम कहाँ निकाल तार पैसा? ये हवे 500 रुपया दा माने कि नहीं हमका? हाँ, हम 500 कहाँ पाई दे? हम 5000 रखे रहे, 200 रुपया हमारे बिटिया के विदाई दे के, बतावा ना, कुल हड़प लू। अब ये बतावा हमें, हम नाई समझ पावत है, कहे चाहत है घरे के लक्ष्मी विदा होई, चर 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 ना करे चाहे। जब तोहार उहे पैसा पड़ी बस हम पूछत है, ओ लइके आई हन दू चक्कहिया, तू का करबू दो बोरा चाउर? हौ, अब जो गड़िया खाली बा, उहिन दो बोरा अमाए। कैसे अमाए? तो ए कहाँ बैठ जाई? पीछे बैठी। अरे राम रे, अरे राम। दो बोरा चावल कुछ होत है? का होत है कुछ? हाँ, जा ममाई लूहू, हमें तो लागत है, कुल मिर्चो खान नदी गार्डन, इतना चार चक्का गाड़ी ले चलते ना जानथन, विदाई में कुल सारा सामान देवात है, भरे उरे चाहे। बैग ले गोड़े बैठ जा, दुई बोरा वो जो कटी वो भराए सस। मतलब तू चाहत ही हो कितना पाई, कितना उठाई दे दे। देबई करब, चार चक्का होते तो मजे के लागते। अरे ला, तू समधी लाए बैठ जाओ, का जरूरत नहीं है आवे बिन। हमार बुढ़वा नहीं ना का? बुढ़वा दूसर बियाह कई देब, अम्मा टेंशन जिन ला। हाँ। आए ना, दूसर को कहा खौसिए झाल। ओइसे बुढ़ऊ हमारे इतना हीरो जैसे बटबे किहन, उनके 17 बुढ़िया मिल जाई। अब तोहरे जैसे थोड़ू न है। नहीं। तू जा, वही समधी लाए रहो, उसे समधी बाई नहीं, तू जा। हम ना रहबे, हम अपने बुढ़ऊ लोग काहे जाई ना? अब बहुत होई तार कचर कचर। ए बिट्टी, अब जा देखा कह दे, तो गाड़ी तैयार करे, लेके चला विदाई करवाओ। हाँ, कब से तैयार होई दुल्हन बैठवाए। तो मावा हो। हाँ, जा। जा। ए, जा, तू कैसे जीव छूटत हमार। ए, बिट्टी हो, जवन कहा सुना हो हमार माफ के हो। अब भौजाई है, हमरे हाथे मुट्ठी ना आई, ना तोहे कुछ और दे दे। अब का बताई, का तोहे दे। अब छुच्छे हाथे जात हऊ। अच्छा ला, हमार चूड़िया पहिन ला, ला ये चूड़िया पहिन ला। किस मुँह ना ढाके हऊ? भौजी का करी, रोवाई आवता, सबसे कहे रोब ना है, चला खोल लेत है, या बस अब हंसी की रोइन है, कहत रही ना रोब, ना रोब, रोइन। नाही जी रोवा, जानो क्यों रोवत ओवत ना है अब उ जमाना गया रोवे ओवे वाला। रोवा जिन, अच्छे से रहू जानो, तोरे भैया के हम भेजब, चली आऊ फिर। ज्यादा दिन रहू जिन, खाली 10 दिन रहू। अब देखा तोहार माई कैसन है, देखा रोज हमसे लड़ाई करत ही। हमहू चाहित हमरे हाथे मुट्ठी होते तो हम और पैसा देइत जवन हउए। चला। अब काउ करी बिट्टी, जवन हमरे रहा तवन देहे, तवन तू लई देई जा। गई है न अम्मा, देखा अब आवे तो बतावे भी दई, अब होए कब होए। अब गई शरबत पियावे, नदी के आड़ू शरबत पिए आई हन गर्मी में। चला जल्दी से विदाई करबो, सब लगन ले हन, चल ला हन, तब तू बैठाई खाली आला। हाँ, सही कहत हऊ अम्मी। चला बहिनी, रोई लई तनिके, रोई, रच के रोई ले, नहीं सब कहीं रोई नाई विदाई होई है, रच के रोई ले अम्मी पकड़ के। अरे मोरे मम्मी, हम ना जाबे हो। अरे बिटिया, अपने घरे जा तू। का घर दुआर काम देख, यहाँ रहबू, यहाँ का करबू रही के बियाह शादी कर दिया था। चला, चला, जाई दावा मऊ रोई लई रच के। अरे हमरा बिट्टी, रोवा जानू तो जल्दी से मना ले। हमरा से बुला लू बहुत जल्दी। हम तो मंगा ले बहनी जो रोवा। इतना देर रहो, इससे पहले चली जाता हूँ। एक एक थरिया खात रहू बहिनी। तू हमें विदाई दे दी, ताला मार के घरे हम भौजी। अरे मोर बहिनी, भले चली जात हऊ, एक थरिया खाना हमार कम है। रहा, भतीजवा रोवत है, चुप रहा। चुप रहा भैया, खड़ा हो जा, जा, चुप रहा। आवा। फिर आई बुआ चार दिन में ना, काहे रोवत जात है? बुआ के ना परो जाई, तार पापा लियाई कहिहैं। वैसे तहार दादी रहाई देही तब त हम बिटिया बिना चले ना जा। हाँ, चला, कहाँ गई ना अम्मा, भेजा। ला, लई चला, बिट्टी के पहुँचाई दे। तुम्हें पहुँचा दूंगा, का करी अम्मा, बड़ा रोवाई आवत हमें। रोवाई हो रहा है, मने में फंसा रहो। अब ये तो जा रही बोला था। जा रही क्या बोला? तुम गुस्सा से तो संझा फैलाओ, वैसे अम्मा बहुत रोवाई आवत है, काउ बताई तोसे हम। पर रोवत है खाली। तो तोहार बिटिया तोहरे आस नाहीं होत, कैसन तोहार करेजा बा जा तू। हाँ, करेजा बहुत बड़ा बा। चला बहिनी, मोह तोप लेंगा जेठा।